का हाल है सुकई भैया? यह ससुरारी में 8 रोज से टिका धान पीटी थे, गदहा मजूरी करी थे, और का बताई दी का हाल है। बड़े हाल जाने के शौकीन होइ गए हो तोरे सब। यस न बोलो सुकई भैया, तोहार मेहनत देख के जीव गदगद होइ गए, आत्मा खुश होइ गई एकदम से। एक आजकल के लड़के हैं जौन साल 6 महीना दिल्ली बम्बई में रह लिया था तो घर का टहल करही नाव नाहीं लेते, उनके कुछ अवगततै नाहीं भैया। कहत है दिया पिराए लागत है। और एक तू हो, दसन साल होइ गए बम्बई रहत, लेकिन तनिका भर आलस हइये नाहीं है तोहरे। 2-3 रोज में 4 बीघा के धान पीट पाट के किनारे कइ दिहो। यका देख के हमार आत्मा तिरपित होइ गए एकदम भैया। हाँ, और उहो ससुरारी टहल, ससुरारी में के ससुर एतना टहल कर पावत है? सुकई भैया, तोहरे मेहनत का तो हम दाद देइत है। मने हमहीं मिलन ना तोहें सबका सबेरे सबेरे मौज लिया का, केउ दूसर नाहीं भेटान महाराज? ई दाद खाज हम्मे न दियो तू, जाव यहाँ से। हम कौनी मेर करित है का तो हमार जियरा जानत बा। बड़ा दर्द है तोहरे आवाजिया में सुकई भैया। अब का भा, कुछ बात होइ गए है का? मौज वौज का कौनो बात नहीं, रामो राम कसम किरिया खाए ले कहो तो। जैसा तू पीट डारो टाली भर धान, यही नाते हमरे सब कहन है। फिर वह बतिया काहे घुमाए घुमाए कहत हो तोरे दुनो जने भाई, आय? दुखती रग पर हाथ न धरो, हमरे का बताए जाइत है। मने एतना मौज के जिंदगी हम बम्बई में जियत रहन, 8 बजे सोए जागत रहन, 9, 9:30 बजे ऑफिस जात रहन, एक नौ मुताई दिन पार कई के 5 बजे वापस लौटी आवत रहन, कौनो खर्च तक नाहीं रहा जिंदगी में हियाँ। पिछले 5-7 रोज से यहीं मरित है, करिहाव सोझ हुए के नाव लेते नाहीं। अब तू चले वह मेहनत देखे हमार, जैसा है कि देही पे आगी न धरो, नाहीं पितकोप लाग जाई, तब उल्टा पलटा निकरी मुँह से, का बताए देत है। एकर माने तू जोर जबरदस्ती में कुल टहलिया कर डारे हो, कहो सुकई भैया। भगवान कसम खाए कहित है, हमें तनिका भर इल्म नाहीं रहा यह चीज का, नाहीं हम भाई छेड़ित ना तुहें। का भा तका हमहू बताओ कुछ, हो सकत है तुहें आजाद कराए दे यहाँ से कुछ कई के हम। अरे कुछ पूछो न काका, दिवाली के 15 रोज पहले से हमार मेहरारू फोन अब फोन धई के हुले रही। सबेरे, दोपहरे, संझा तीनी टेम फोन करे। अब कहे तोहार बड़ा मोह लाग है, चला आओ, दिवाली है, बरस बरस के त्योहार है, तोहरे बिना जियरे नाहीं लागत है, ई हऊ दुनिया के बकवास के हिसाब से। तो काका हमहू सोचन कि जैसा साल 1.5 साल होइ गए बाय न हुआ तो चली घूमी नहीं आई हम। बस काका हम चला आएन ओकरे बाती में आए कर। जहिया से पहुँचन है तहिया से काव कह देई, खेते से लइके घर तक मने कुछ छोड़बे न किहिस, जवन टहल हमसे न करवाए डारे, जबरदस्ती कुल कमवा करवाए लीस। मजूर के नाव ले लेते तो कहते तू दिना भर बैठे बैठे करबो का? अरे काका हम कुछ कहत सुनत हमसे बनत नाई, बस अगोरी थे कि कहिया डेट आए जाए हमरे टिकस का, यहाँ से हम तुरंत रुखसत होइ जाई। ई त बहुत गलत करत बाटी तोहरे मलकिन हो सुकई भैया। जैसे और कुछु न हुए तो ससुरारी का लिहाज तो करहिन का चाहत रहा वरना। अब बताओ ससुरारी में तू एतना हाड़ तूर मेहनत किहे बाटेउ, जे देखत होई ते काव कहत होई यह बारे में। तोहार हालत देख के तो रामो राम हम काव कह दे, हमें केतना कष्ट होत बा। लेकिन भाई कुछ बोल दिया तो तू कहबो हमरे ससुराल वाले हुआ, उन्हें कुछ कहबे न करो। यही से कुछ बोलब उचित नाहीं है सुकई भैया। अब जवन मूड़े परा बा तवन कौनो मेर अंगाओ और का करबो तू। एकर माने तुहें झांसा में लइके हुआं तक बला लिहिस को हो सुकई भैया। यही बतिया तो सबसे ढेर तकलीफिया है हमें काका, कि मने हमें बेवकूफ बनाए दिहिस। हम दिना भर मनइन चराई थे, उ हमें चराए दिहिस बैठे बैठे वो फोने पर। अरे तो महन कौन खलय वाली बात है सुकई भैया, आजकल के आधुनिक जुग के बिटिया मेहरारू यक यक मिली 10-10 जने के चरावत हैं। तोहार तो कहा तुहें अकेले चराए दिहिस, एकर खरती बहुत ज्यादा लोड न लियो। हाँ, ई बतिया जरूर है कि जैसे ससुराल हुए, हियाँ टहलिया करन तुहें ज्यादा कष्ट होत होई, बेइज्जती के फीलिंग आवत होई ना, इहै खलय वाली बात है। नाही काका, तू गूढ़ बात समझ नाही पावत बाटे ओमही। जैसे सुकई भैया के ससुररिया में दुइ तीन ठो साली तो बाटी, कुल बड़ी सुन्नर सुन्नर हईं। वह कुल हुस्साए के कुल टहलिया करवाए डारिन होई सुकई भैया से। उन्हें कुल का देखते तो इनके अथाह जांगर आई जात होई। 4 बीघा का जो 40 बीघा हुआ तो सुकई भैया पीट देते फट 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 2 दिन में। ऐसा है हो सुकई भैया? देखा चिकोटी न करते तोरे सब तो बहुत नीक रहा। हमरे देही में बहुत ज्यादा दर्द और कुछ करात नहीं। तो चला जाओ, ये थोड़ा बहुत पैरा वैरा बचा है, ये बन्हुआ दे, ओकरे बाद हम यहाँ से मुक्ति लेई। तू तो बुड़बकई वाली बात शुरू कर दिया हो सुकई भैया। ससुरारी हुआ तोहार, जब आज तक यह संसार में केहू ससुरारी से मुक्ति नाहीं पाइस, तब तू ही कैसे पाई जाबो? ई मुक्ति उक्ति के बात न करो, जवन कुछ तोहरे मूड़े परा है, वका चुपचाप निपटाए के चलो आराम करो। दमाद हुआ भैया तू यह गाँव के, यह मेर के बात काहे करे लागत है? कुल बात सुन के हमरे बहुत पितकोप लाग जात है। तो गजब के जबरदस्ती तोहरे सब चालू कर दिया है, हैं? हम यह गाँव का दमाद होइत रखा नाई देखत हो कि पिछले 8 रोज से ही हम रात दिन यह केहन मरा जाइत है। ओका खत्ती नाई तोरे पितकुआ लागत चले है, बिना मतलब के बात के भाग जावे से इज्जत से का बताई देइत है। नाई ठीक खाई भर नाई एक्कौ। जा हद भा नहीं का सुकई, तू तो मारे लोप कइ दिहा एकदम से हो। जैसे हमरिया कहे के मतलब ई है कि अब 4 दिना तू पूरा मोर्चा आड़ लिहो, 4 बिगहा धान पीट पाट के एकदम पैरा वैरा बांध के दुरुस्त कइ दिहो, तब अब भाग जाबो ऐसे सेतिन मा, हैं? तोहरे तनिका भर अकिल बुद्धि नाई है भैया। जैसे यतना मेहनत जब तू कइ डारे बाट्यो, तब कर मेहनताना काहे छोड़े चला जात हो, हैं? हम होइत ना, अरे तब भगवान कसम खाए के कहित है, टिकस फिकस सब कराए दीत कैंसिल। अब 15 दिन तक राज भोगित यहीं ससुरारी में बैठ के, भागित ना मैदान छाड़ के। बात का समझाओ सुकई, कुल बकई ठीक है नाई। हाँ मने तब यह तो हमहूँ कहे चाहित है कि जब तू कुल कइ डारे बाटे तो अब भागे का पैबो भैया? या तो पहले दिन तू जुआठा बहाए देहे होते और चुपचाप निकल ले होते और सर्र देनी, लेकिन जब तू टिक गया और 4 दिन तक हाड़ तोड़ मेहनत किहा तमाम, तो अब भागे का पैबो? अब ना भागो, अब तू यहीं रुको। साली वाली के मोहब्बत बहुत बहुत मुश्किल से केहू का मिलत है। बड़े भाग्यशाली मनई के भाग में साली रहत है, सबका ऐसा नाई मिल जात भैया। तब ओकर कुछ फायदा उठाओ, काहे यह मेर के तू बेवकूफियत करम लपटियान बाट्यो? बतिया तो तू ठीक है कहत बाट्यो काका, बकिल वह कुल कहत ही कि अब धान पीटे के बाद में केराव बोओ, सरसों बोओ। अब वही कुल हमसे खेतवो जोतुआई है ददाई। देहिया भर हमार गर्दा कइ डरी है यही 15 दिन में, तू समझता ही नाई हो कुछ। हम बहुत अगम्य बाझ हन। अब हम यहाँ से चुप्पे निकल जाए दो ना, जाते तरके मूस होइ जाब हम। 6 महीना के खवाई तो हमार वैसा डाँड़ होइ गए। जो कहूँ महीना खाड़ हम रुक गए न रे, तब देही में चर्बी ना रह जाई काका। तो मने एका कुल तू सियतिन में केहे चला जात बाटे सुकई भैया। ना, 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 ना। यस गलती तो करबे न करो तू। अच्छा, इतना मेहनत तू किहे हो, तो एकर मेहनताना भरपूर वसूलो। 15-20 रोज तक यहीं राज भोगो ससुरारी महिया। और जब चना मटर बोवे के नौबत आई, तब अपन गच्चा दे दिहो वह टाइम पर। अब ना गच्चा देबो तो आजकल ट्रैक्टर टाली के जमाना बा, कौनो हर बैल थोड़ा चलत है खेते में। ट्रैक्टर आई जुअत दे, अपन कौन किनारा करे गई तो सब दूसर रुपया दे के कराए दिहो केहू से। और नहीं अपना कह डारो चार छठू कौन गोड़े में कौन तो हाथ दिया बेकार हो जाई। हमार तो यह कहब है कि भाई सियतिन में ना जाए दियो। अब बाकी तोहार मर्जी, तू बुधवान मनई बाट्यो। नाही काका, हम ना टिक पाइब। मने 11 बजत बा, अबहीं यह जुन भर पानी नाई गए हमरे मुँह तर, वैसे कर्रा जस रहन तस खटिया से उठ के आन है, पिटता यहाँ लगातार। यह सब मार डरी है हमें। ना, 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 सुख से रहे ही ना दे हैं। हमार देहिया चौपट कर डरी है, तू बात का समझाओ, अब हमें निकल जाए दो यहाँ से। अब भैया, हमरे सबके समझावे टहल रहा, तौन समझाए दिहन है। अब बाकी तोहार मर्जी, जस कीन चाहो, तस करो। ससुरार तोहार, साली तोहार, मेहरारू तोहार, जवन चाहबो, उहै भर होई। ठीक है? ये हमरे दमादे तोरे सब कौन जाल विद्या पढ़ावत बाटे हो काका, हैं? ये कौनो ठीक बात हुआ कि केहू नाती रिश्तेदार का ऐसा अंट संट बात समझाओ सिखाओ, हैं? ये कहाँ का तरीका हुआ? बताओ हमें। नाही हो चलफिरा, तू बात का समझते हो या नाही। जैसा सुकई भैया गाँव के दमाद हुए, अब भिनसरवे से इतना मेहनत किहे हैं हाड़ तोड़ के, तो कम से कम खरबराई तो दैन दिए के चाही तुहें। 11 बजत बा, वैसे कर्रे परे हैं बन के, जुकाम खाम हो जाए, खांसे ठांसे लागे, यहीं तो ठीक लागी हो। ई बात ठीक है नाही। हमें सब जात रहन, हाल चाल पूछ लिहन, तो वह कहे लागे कि 11 बज गए, वहीं तक हम दाना चारा कुछ नाई पाए बाटन, वैसे कर्रे पीटित है। तब आखिर ई तो केहू का भी बुरा लाग जाई। अब बुरा लागे वाला बतकही तब नाई करे के चाही तुहें सबका। अब नात रिश्तेदार के साथे तब बिल्कुल नाई करे के चाही। नहीं, नहीं, यस बात नहीं है। असल में हमार बड़कनी बिटियावा थोड़ा दिया तक सोवती है, तो वो भाई ओकर आँख वाँख न खुला होई, नहीं तो तत्काल ही लइका दौड़त कुछ दाना चारा। खैर ठीक है, तो बाबा हम जाई थे तत्काल न खाती, थोड़ा भेली पानी लइका आई थे, पी लिया, ओकरे बाद ही तब पैरवा बांध है। कौनो जोर जबरदस्ती थोड़ा है, अपने मन से करत बाटे ये टहलिया। हम नाई कहन है, झूठा लक्का दायन है धान वान पीटा का। ऐसा बड़े कार्य कुल मनई है, मेहनती है, तमाम बल जांगर बा इनके देही मा। ये कहिन हम पीट डारब, मजूर उजूर न करो तो अब का करी हम? कहन कि भैया जाओ तू ही करो तब। नहीं, नहीं, कार्य कुल तो ये हइये हैं, यमहन कौनो गरबा गुंजाइश नाई बा। बाकी भाई अब दाना चारा समय से दे दे चाही तुहैं। बिटियावा नाई जागी तो तू अपनै चली आए होतिउ। हाँ, तो हम जाइत है तत्काल न खती भेली पानी लइके आइत है, बस पिया आराम से। नहीं, नहीं, तू अपन भेली पानी धरे रहो, भेली पानी पी के हम अमर होइ जाब। अब्बे अमर नाई होए चाहित, हम जतना भगवान दाऊ हमें जिंदगी देहे हैं, वतना जिए चाहित है। रहे दियो, भेली पानी तो रहइन दियो तू। अभी तक तू गलत बात कहत बाटी, चल फिरा। ऐसा 11 बजे दिन मा जब इन्हें देबो करबो तो भेली पानी? ना, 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 ई ठीक ना। घुघुरी घुघुरी चुराई दियो थोड़ा। सुना, जा पसर गोहूँ बढ़िया उसिन के, वही महिया नून, मिर्चा, प्याज कुल काट पीट के लाओ, पूरा हरे दे दियो, खाए लिए, तेका आँती मा दम होइ जाए, तब जांगर लगावत तेका ठीक लागे। अच्छा, झूरे हारे कुछु नाई ठिका। जाओ, जाओ, एक पसर गोहूँ वहूँ चुराई के बढ़िया ले आओ, दे दो, खाए लिए, ओकरे बाद तब टहल करवाओ इनसे। हाँ, एक बात अउरउ कहे रहा, जैसे जब मेहनत वहनत कई के जाए भरपूर, तो तेका इनके सेवा बर्दाश्त कराए दीन करो ठीक से। देहिया पिराए लागत है जब कबो मेहनत न किहे रहा, ठीक है? जाओ, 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 अब विलम्ब न करो। हाँ, काका, ई तो तू ठीक है कहत बाटो। ठीक है, कह दे अब बिटियवन से तेका इनके देहिया भसार दिया ठीक से। तो ई घुघुरी उघुरी के प्लानिंग में ना बाझो अम्मा, तू जाओ कह दो वह दिया सारे खती थोड़ा तेल वेल गरमा के राखे, हम फट दे पैरा बांध के आइत है। जाओ, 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 घुघुरी ना चुराई, बिल्कुल भूख लागे ना है, दुइ तीन रोज जो ना खाब तबो चल जाए, खाली है देहिया बहुत पिरात है, एक थोड़ा मालिश कर दे है तब जिंदगी सुकून में आई जाए हमार। अब तो लाइन पर आयो है बढ़िया जस चाही तस, जाओ मालिश कराई लो तब आओ पैरा बांधो, जाओ भैया सुकई जाओ। अब मने वहूँ चूकब हम काका, जाई थे लगा जा तत्काल है। और हाँ भैया दर्शक बंधु, तो सबसे विनम्र निवेदन है, अगर जैसे तो सब चाहो तो हम वीडियो यह चैनल पर डारी परमानेंट लगातार, मगर तो सब हमें आगे बढ़ौते नाहीं हो, हमारे इतनी मेहनत सब जाया चली जात है। तो वीडियो शेयर कर दिन करो, चैनल सब्सक्राइब कर लियो, पर हाइप दे दियो, कमेंट लाइक कर दियो, तब तो मजा आवे वीडियो बनावे में। ऐसे झूरे हाड़े कब तक हमें सब मेहनत करत रहा भैया? हाँ भैया, ई निवेदन है तोहे सबसे, इसे चैनल सब्सक्राइब कर लो, लाइक कमेंट शेयर कर दियो, वीडियो पर हाइप कर दियो, कुछ लागत तो है ना ये महान, हमें सब बड़ी मेहनत करी था वीडियो तैयार करे में, ठीक है? और चलिए था फिर मिलब कौनो वीडियो में, नमस्कार।